ये सारे दुई कई दोनों लड़के एकदम बहेले हैं, पता नहीं कहाँ चला गए सवेरे सवेरे। एक जने ससुरो हुआँ दुबई कमाए के आए हैं, तो जान परत है जैसे जग जीत के आए हैं। और एक जन के तो खैर पता ही नहीं रहत है, वो तो बहुत बड़ा बहेला है। का बताई भैया जी, हम जिंदगी बर्बाद ही हमार, अब इनके सारे के होते हुए चली हम झाड़ू लगाई। ओ काका, काका ओ, ओ काका, काका ओ, ओ काका, काका ओ, ओ काका, काका ओ, ओ काका, काका ओ। हरामी साले पता नहीं कहाँ चला जात है। घर में का जात हो, खाना बनायो है? हरामी साले, पहले ही बताओ, तू रहो कहाँ इतना टाइम तक के हो? तो मार के क्यों पूछत है यार? मने सुबेर भवा है, खटिया छोड़ो तो सब अभी तक दिखाई नहीं पड़े। बताओ, हम चली झाड़ू लगाई, खाना बनाई, तो तब तोहरे लोग खाबो, तब खाबो तोहरे हो। कि तो मार लियो, कि तो बोल लियो। बोल लियो। सार, 2 साल दुबई का कमाए चला है, जैसे जान पड़ता है हमार काका हो। हक जोतत रहे अरे काका। का भले, काहे मारा जात हिस? अरे बाबूलाल के यहाँ वही टोला वाले बहुत मारिन ही। तो मारे वाला काम किहिन होई तो मारा गए होई। कौन मारिस रे? अरे पता नहीं कौन मारिस, एक ठो लड़की छेड़ दीन ना। कौने को बाप रे? दिन बैठे पुरवा। जैसे तू, हरामी। जैसे तहार लड़का। अब जैसे तू जैसे तहार भाई, हरामी सारे, तोहरे दोनों कुपत्री हो हरामखोर। तो दोनों मिला एक उम्र के हन, शादी ब्याह तो करइबो ना कि ले आओ पतुआ खाना वाना बनावा करे। वहाँ देखो के चपर चपर चलत है, कितना रुपया कमाए किहा हो? ना, हम तो रुपयो ना दिए ना, हम कुल खाए गए ना अपना। नहीं तो हम खाए ली हम, 2 साल गए कमाए हो, कितना रुपया दे दियो हमें हो? रुपया शादी बाद में ही देख्यो, पहले जाओ ओका बचाओ, ठीक है? हम कहूँ ना जाओ, तोहर गर्ज हो तो जाओ, देखो ना सार का मर जाए दियो वहीं। जाए परबे। जहाँ देखो सारे जौने गल्ली निकसो वही गल्ली शिकायत सुनाई पड़त है तोहरे दोनों जन का। तुहका नहीं बोली तो तुका समझत हो तू बहुत बड़ा शरीफ हो। तो शादी ब्याह ना करे के चाही, तुम्हें दिखाई ना आता, बड़ा हो गया। मुँह देखो, मुँह देखो, ब्याह वाला भाई, एक्को पैसा कमाए के राजी हो? पैसा बिना कमाई कुल लादे। तो लादे रहो, हमें कितना लाद दिहो हो? नहीं कितना, जाओ ओका बचाओ हम। भाग जा सारे, मारे ऊपर दिमाग खराब हो जाई। हरामी साले लोगे। तुहें जब कहेन है, थिनरई करो उतने जितना चले भरे रहा, जानी थे शादी ब्याह तो होई नहीं, तो करो थिनरई, लेकिन इतना ना कही जो मार दे कोनो फूट फाट जाओ। किया देखो, सात जान पे उल्लू घुस गए अंदरवा। का रे सारे, कहाँ मारा गइस रे? वही बगलिया वाले गउँवा पा। हैं? खूब नाव हमार उजागर किहो दोस्त दोनों जने मिल के। अभी बताओ रे, ये अखिया करिया करिया का भय है? अखिया मारिन ही सारे। तो ये सारे बाएं अखिया पर काहे मारिन रे? ई अखिया तो अखिया मारे। मरो सार, मरो, तोहरे ही लायक हईन हो। अरे कौनो हई नहीं, नहीं। चुप, जबानबाजी बिल्कुल नहीं। सारे कौनो ब्याहतो ना आवत है कि कौनो में तोहरन के यहाँ रंग पोत दी, सारे अपन घर कुरिया देखो। हरामे साले मरो, तोहरे लोगन के नसीबों में यही लिखा है। हम तो खाली कहते हैं, ई मरा जात है ब्याह बिना, और ई ना तोहरे देखात है कि लाओ कई दी शादी ब्याह। ना करबे सारे, जब केहू आई तब केहू के घरे चला जाई कूद के, जब तो कोई आई है तब बताओ। ई दूसर जमाना हो, तू ही चला जाओ तो का? नहीं मरो, छेड़ो, छेड़ो भैया, छेड़ो, हम तो कही तो खूब कूटा जाओ, तब पे मजा आई। सार हाथों गोड़ो तो नहीं तूरी, तूर दिए चाही सारन कहिया। एकरे अखिया में हरदी बांध दियो। हरदी बांध दियो, मन हो धनिया बांध दियो, हमरे बस से कुछ नहीं है। हमहू जाई थे खेते काम करे, अब बनायो तो खाई लो, नहीं भूखे मरो दोनों जने। देखा तो, ई बेचारा चोटान है और सुना है बिसियड़ी। लेट जा रही, लेट। मोहित। हाँ भैया। घिसियावन टिहवा में यह एक लड़का है, चलो देखे लीते हैं ना। देख लिया जाए और का। घरा तो इहे हुए। घरा तो हुए, तो देखा ना है। देखइहे हो, आरी बगल होबे करी। तो यह दे है। जयराम बाबू। कहाँ चला जाई घर द्वार छोड़ के? ये सारे दुई लड़के तो और खून पी लिहिन हमार। अरे कौनो चला होते नीक बेकार तो इनके सारे इनके कौनो मेर बियाह कइ दीत। जयराम भैया, जयराम। और का हाल है दादा? बढ़िया है बाबू। पहचाने नाई भैया? अरे तो अब कब्बो साहब का परबे नाई किन तो पहचानबो कैसे? कमवा बताओ। मामा हमरे बताइन है कि एक ठो लड़का है आपके यहाँ ब्याह शादी वाला। अच्छा, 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 मतलब ब्याह देखे आए हो। हाँ, हाँ, हाँ। तो एक नाई बाबू, दुई लड़के हैं, लेकिन करे लायक बड़का लड़कवा है। तो बड़के खरती आए न, छोटका खरती ना आए न बाबू। तो ठीक है बाबू, वहाँ कौन बात है? कहाँ है लड़कवा, देखान ना है। रुक जाओ, फोन कइके बुलावे परी, कहूँ हुइहैं होटल वोटल चाय वाय पियत हुइहैं सारे। दुबई रहत है बाबू, सुनेन है हो। हाँ, बड़का लड़का दुबई रहत है बाबू। तो पैसा वैसा तो कमात होई बढ़िया। अरे, अब दुबई रहत है तो कमात है नीक बेकार बाबू। लगाइ लियो फोनवा, देख ली, अगर पसंद के हुए तो भाई बात आगे बढ़ाई। कहाँ मारत हो? घरा चला अउतेउ तनी भर, नात बात आए है मोहारे पहिया, तनी भर चला अउतेउ, मिल भेंटाए लेतेउ। जल्दी आओ। दादा, ये मरत हो मतलब? का बप्पा? का हो बप्पा, बोला? के हो भैया? नमस्ते। नमस्कार। इन्हीं दुइ जने हुए? अरे, इनहू नमस्ते कइ लियो कि शर्म लागत ही? शर्म नाहीं लागत तो हम का जानी, भैंस वैस खरीदे आए हो तो। कई ठो बांधे हो भैंसिया बाबू? अरे यार, उनसे कहते ना ज्यादा बोला करो। यार है बोलत। जैसे हम ई कहत रहेन कि दुबई वाला कौन है? यह कमात है, यह कमात है बाबू दुबई। अच्छा, अच्छा। ना, ठीक है। अरे, प्योर है एकदम लड़का मा कौनो कमी नाहीं है बाबू। सांवर पकड़े है थोरे। अरे तो हम तो गोरहर हन। गोरहर हो? तब? ई का भा भैया, अखिया में तोहरे हो? कुछु नाही, उ दवाई लगा। दवाई लगा? अरे, एक्सीडेंट होइ गया रहा बाबू, गाड़ी से गिर पड़ा रहा, चोटाई गवा है। कि मारा वारा गा है? नहीं, नहीं, एक्सीडेंट होइ गया रहा बाबू। ठीक है। ओका छोड़ो, ओका भैया मैं कराही के नाहीं है, एकर देख लो, यह हुए बाबू। हे, इधर आओ तो भैया, तनी भर। ये गवा बैठी। खड़ा हो। अरे, बैठ जाओ तो इज्जत घट जाई। बैठो, बैठो। खड़ा हो जाई, चल के दिखाई दी का। हाँ, कौनो दिक्कत ना है, बैठो। तो दुबई में कवन काम करत हो बाबू? अरे, बहुत भारी काम करी, का बताई। ट्रांसपोर्ट के। ट्रांसपोर्ट? पैसा तो मन ज्यादा हुआ। अरे, बरसत है। तोहरे के बहिन हुए, तोहार बिटिया हुए? बहिन। बहिन हुए। ओका तकलीफ ना होई, हमार जिम्मेदारी है। नहीं, ठीक है, लेकिन लड़कौ के है भाई, कमासुक देखे के परत है, नहीं तो जिम्मेदारी बूढ़ बुजुर्ग आदमी लइ लियत है, टपक जात है, बादी में यहाँ लड़का के ऊपर जिम्मेदारी आइ जात है। अगर उ कौनो लायक ना रही तो कौनो मतलब ना। अरे बाबू। ना, तो हमरे दोनों भाई बहुत जबरदस्त हैं। ये रुपया कमात हैं, हम नाव कमाइत। नहीं, नहीं, तो नाव तो कमाही के चाही भाई। ऐसे एक्सीडेंट के नाव कमात हैं, फलाने के लड़का हो मोटरसाइकिल से गिर पड़ा। अरे नाहीं जानत हो, आजकल लड़के काने में ईयरफोन लगाए के गाड़ी चलावत हैं तो एक्सीडेंट हो ही अच्छा तो बाबू बताओ। लड़का ठीक है, आओ घरे, लड़की देख लियो, फिर काहे फोटो वोटो नहीं लाए हो? फोटो लायन है, लेकिन फोटो भैया विश्वास ना है, हमहूँ नहीं विश्वास। अरे घरे जावा जाए, घरे। अच्छा, तो अब चली थे, थोड़े देर होत है अम्मा। हाँ, तो ठीक है, तो कहिया आवा जाए बाबू? आओ, परसों आओ, का दिक्कत है? ठीक है, तो नंबरवा दिहा देते हो। नंबर ले लियो। ले बाबू, यही में यहाँ फिट कर दियो। घिसियावन डिहवा। नौवा का परी बाबू तोहार? खदियरू। अच्छा, अच्छा, पूछ लेबे, ठीक है। हाँ, घिसियावन डिहवा। अरे, कौनो दिक्कत हुई तो फोन किहो, हम बताई। यही लिए नंबर वाला लेना। ठीक है बाबू, चलो। अच्छा, चलिए, नमस्कार। ठीक, नमस्ते। नमस्ते। और सार नहीं का हमार बियाह के बात नहीं करत हो। सार नहीं का, तू चुप रहो, पहले एक कह होई दियो। तोहरो कह देबे, यही साल में तोहरो कह देबे, सार फनफनान हो ना, सब औकात है फेमाई जी, परेशान ना हो तू। ए, सारे काहे इतना लबलबान रहत रे, हम बड़ा है कि तै बड़ा है? नहीं, कहो तो इनके रहे दी, तोहरे कह दी पहले। हाँ, तो कह दियो। इन मारा कूचा गए हो, क्या, क्या घाटा है, आन्हर हम। बौराव ना, आई जाई कम से कम भौजाई एक ठो तो बनाए खवाई सार, कम से कम जौन चुचका होई गलवा तो भरी आई। हरामी साले, हमार बियाह ना करबो तो हम जाई तो फिर छनरी करे बैठ। सार यह मुँह में खोज दे हरामी साले, ओकरे कहबो तो का बताई दी था, होश में रहा करो। देखो क्या का कहत है। संझवा घरवा रहना आई सारे जाई। पहला साले जाओ सारे, अब की हम पूछब तुम्हें, परेशान ना हो तू। तो का जाए दो बप्पा, तू खाली हाँ, हाँ भरवा। हाँ, हाँ, तेल ना लगाओ, तेल ना लगाओ, जाओ अपन व्यवस्था करो, परसों चले खाए। बा। हरामी साले नहीं के देखो, जैसे जान पड़ते हैं, हुआँ मोतीचूर के लड्डू पाई गए हैं। हरामी सार। सार, जौन तू करत रहे हो, करत रहे हो ई, हाँ? और तू मेरे घर की हो है? हाँ? मेरे घर की हो है? अरे, नाहीं रहे घर, तब चला गया ना बाबू। हाँ, का करे गयो रहा? अरे, गया ना भैया, भौजाई बुला ली ना यार, गोहरा ली ना। बुला ली ना। तो उल्टा से निकल चाहिए। चल। अब तोहरे घरे ना जाबे ना, मारत का हो यार? हाँ, तो हम क्यों लागब? चल। बे मारत का हो ना, हमरे पप्पा के लगे ना ले जाओ, बहुत सार मारी। चल तू घर ही। बे यार। चल, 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 चल। अब ना जाब तोहरे घरे ना जाब भैया, अब ना मारो यार। नहीं, चल। चल, चल। इतना बुरा बुरा मारत हो। अब यहीं आओ मार। चल। कहाँ मर गए हो सारे? अरे, कै बजे निकरबो? ये सारे हरामी लोग और खून पिए हैं हमार हो। कहाँ रहे हो? चौराहा गए ना। चौराहा गए रहा? कै बजे थे? घड़ी देखा था? देखे हम बाबू ललवा अइबे ना किया तो कहाँ चलबो यार? अरे उ ना आई सार तो ना आवे। कै बजे चलबो दूसरे मुहारे भैया? मुहारे का करे जाके, जब कहे हैं वहाँ आवे का रास्ता में तब का? अरे कहूँ आवे का तो टाइम से पहुँचे के कि नहीं हो? हाँ पहुँचे के, आओ जो बाबू ललवा तब फिर आए। ई का हो छेदीलाल बाबू? पूछो इनसे। का पूछो, पहले तू हथवा तार बताई, छोड़ो तो। गौवा में जौन करत रहे, हाँ। वो तो हम बचौते रहन। हाँ। ये हमरे घर आई, मेहररुआ के सथवा आई, पूछो का करत रहे, का कहत रहे? का करत रहो? कुछू नाही, उनके ऐसे फाट रहा था बस धोतिया तो कहे ऐसे देखावत रही बस, स्वयं कहन हाँ लागत है भौजाई ज्यादा जर गवा। सार तो उनके मर्दना है देखे। रुक जाओ, रुक जाओ। बस मारो ना। रुकबो, पहले बतिया सुनो हमार। भौजाई लागत ही तो मस्ती मजाक किहिस हो यार। हरामी साले, तुम्हें और समझाओ, तू और ओका बढ़ावा दिया था हो। तू जा, हमसे जाई थे रिश्तेदारी में। मार बब्बे। अच्छा सुनो, ये बताओ, कुछ गलत सलत तो नहीं किहिस? नहीं। चलो ठीक है, नहीं आज तो हम मर देब, तू परेशान ना हो बाबू। हाँ। ठीक है, नहीं आज देखो, आज इनका हम का खबर ली थे इनका। बता दियो। सारे। हाँ। ते हम ई बताओ। चलो, कोनो बात ना है, जाओ तू बाबू ना। ठीक है, जाए। जानत है जब शादी ब्याह लागे तो कौन जरूरत है नहीं करे? हरामी साले, हरामी साले, तू खूब नाव कमात हो हमार भैया, खूब उजागर किहा हो। और एक ठो मारो, आज हम चाहित मार सारे कहीं। बताओ। जब जानत है शादी ब्याह लाग है। देखे जाए है। और तू सार हुआँ सार तू छिनरई करे गए रहा सार, तू हुआँ छिनरई करे गए रहा। अरे खाली हम धोतिया तो देखते रहे, सेवा फाट रहा, और का किया ना? बहुत हरामी हो सार, तू बहुत हरामी हो, कसम से पूरे गांव में हमार नाक काट के धर दी हो तू। सारे अभी नखिया सही ना है भाई, फिर सारे आँख से के लागे। जाओ, तैयार हो जाओ जल्दी और चलो। नहीं, ना जाए खुआ तो बताओ, हम जाई अकेले। ना, हम चलबे, हम चलबे भैया, ना बियाह कैंसिल हो जाई। जा, जा, मुँह हम बुशर्ट पहन, मुँह ना धोए, हम बुशर्ट पहन के टंगा है वहीं। मुँह देखो सारे के, आँख करिया किहा है इनके, न जइहे तो बियाहवे कैंसिल हो जाई। हरामी साले नहीं के। बाबू, पानी पत्ता होई गए, अब दियर बहुत होत ही। अगर मन कहे तो बाबू देखाए दो बिटियो, कहीं बातचीत थोड़ा आगे होए, बढ़े, फिर चला जाए। मन का कहे, बलावे देख लिया जाए ना। तो बहुत लबलबान है बाबू, काहे इतना परेशान है ई हो? अरे नाई जनते हो, अपने बनावे खाए के पड़ता, तो सोचत है कि घर में एक ठो भौजाई हो जाए तो कम से कम बनावे खाए खातिर छटपटा। अच्छा, ये क्या अखिया भाई नाई ठीक है? अरे बाबू, इतना जल्दी नाई ठिकात है। सूझ आवा है। तो बुलाए देतो बाबू। बुलाए देबे हो, अगतान हो तोहरे सब खुशबू। सुतारे बैठा रहा भाई, लड़कपन नाई गवा तोहार। देखी तो कहूँ देखा। देखो। ये बड़की बिटिया हुआ है? हाँ, हाँ, यही के सदिया। तो बाबू, बिटिया तो पसंद ही भाई। हाँ। सारे ते लबलबाना, हमें देखे की तो का? ए मुदिरवा, देख ले तो हूँ। हम देखेन ठीक तो ही बप्पा। तू का ना पसंद हो तो बताओ, हम कइले। सारे ते यार चलाओ तो ही कइले। इतना साल लबलबान मरा जाता। काव कहत है हो? कहा तो का ना पसंद हो, हम ही कइले। कह दो चुप्पे बैठा रहना, ही लठिया लाठिया पे उड़ देबे। बाबू, सारे जिंदगी में एक रिश्ता मिला है तो सारे तुरवइबे का? नहीं, कहा थे कि ठीक ठाक ही बतिया कह दो बप्पा जल्दी कइलिए, हाँ कइलिए। हाँ, हाँ। ए बाबू, वह बिटिया तोहरन घर तो हुए? हाँ, हमरे घर के हुए, दोनों बहिन हुए, का दिक्कत है तुमका? तो सारे वका का करबे रे? वापस कह दूँ, लागे हमरो बतिया। सारे अभी एक ठू नाय लाग, दूसरो तो तैयार करे लागे। अब कनपटिया जब पकड़ ए मुदीर, हम उठ के चला जाई? जाओ, ना बापा, ना, ना, तू ना, ना, अंदर ना भाई, खड़ी रहे ना। हाँ? खड़ी रहे। जाए दे सारे, होई जाए दे बियाह। हम का हियाँ भैया तुम्हें देखे खातिर आयन है? ना तो इनसे भैया करवाए दो, हमार उनसे करवाए दो। यहाँ रहो, यहाँ रहो, बप्पा बुलाओ तो का। बाबू, तोहरे घर में लड़के ठीक ना है। रुका, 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 तोहरे सब रुका भी। लबर लबर की हाँ। रुका रहो मुद्दी, रुका रहो। दूसरे घर में कहाँ तू घुसरा जात हो भैया? तो बतवा ली का हो? हाँ? कैसे बतवा ली? कैसे तू बतवा लेबो? हैं? तुम्हें सारा वही तो लोग हम छोड़े थे, हट तो मुदिरवा। मारो ना, मारो ना, ये कहाँ थे करे का तब का हो? कहाँ कहे तो सार करे कहीं है, ई सार छिनरा देखात है हो, अखियम देखत हो, पता मिला रहा हमें काका। ये छिनरई की ना तब इनके आँख फूट गई है। सरऊ। यही चाहत रहे सार? सुनो। नहीं, नहीं, इज्जत कमाए, नाव कमाए हो ना, तब गाँव गाँव वाले तो जनबई करिहैं। तो का तुम इनसे पहले बताए ना कि ये पैसा का मार बाबू, मार। पहले सुनो, मारे ना। तू तो वही दिन हम बताए ना कि भैया हमार पैसा कमात है, हम नाव कमाइत है। तब नाव कौन चीज कमात हो? यह छिनरई वाला। बप्पा, नाव कमात हो। यह सार ये लाए हियाँ हमरो इज्जत खूब बनाइन। यहाँ सारे। रुक जाओ, कहे के मतलब हमरे ई है कि तोरे हमार वो बियाह करवेबे तो, नहीं तो हम ओकर लेके भाग जाबे। एक काम करो, ही कही, हम जाई थी। ये सार कितना हरामी, कितना हरामी है ये। मार लो भैया, मार लो, मार लो। और सुनो बाबू, जब सार जिंदा रहे तो कह दो घरा चलाई, नहीं तो ही मार कहूँ बहाई दो सारे। मारत हो तो मार डालो। ए बप्पा। नहीं, नहीं, कह लो, कह लो। अगर जिंदा बच गए तो नाम लेके भाग जाब चाहे जौन। ए, एक काम कर, बंदूकिया उठा ला तो दाग दे सारे। लेके आ तो बंदूकिया उठा ला, जल्दी ला सारे, भागा जा।